ले बेचियो लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, शीशी, बोतल, टूटल फूटल मकान जुकान, जिला जवार, खेत खड़ियान, पाड़ा पाड़ी, बकरा बकरी, आ गई ले बेचे छपरी। अरे मलकिनिया, घर से बहिरे निकला हो। अरे सार ऐसी बाली था गियाड़, सार गाँव में रहा तो कार वजह से आ तो चौक बैधापन कराए। ना चाही भैया कुछ? ना चाही, भाग सारे निकल मेरे मारे, भाग। हरामी साले नहीं। भगावत हो ये दहिजरक पूते, ये गौवा क हरामी है कुल लागत है। चलो। नहीं कहाँ से आ जाते। चलो तू लगाओ अपन, हम काम करी। हाँ। बैधा लोग आवा करी। ले, बाल गवा। हाँ, बाल तो भवा, लेकिन जाओ नहाए लो, कतन गन्हात बाटे हो। का नहाई लिए? तारा ठंडी हम नाहीं नहाब। ठंडी बाटे तो का भय? चलो नहाई लियो। नहाब वहाब ना है। दुरिया से मरा बरधन कतन गन्हात हो। मरा बरध घत कहाँ गंधात है? बरध तो जैसे वो टट्टी गंधात है। भर ले हन पानी, आज न मलिछौ नहुआई के छोड़ब। जौन यार वार मलिछैपन करत है। हियाँ लाओ तनी भर गोड़ धोई ली तो। धोवे के नाहीं है, नहाओ आज। हाँ, तू नहाए अरे समझ मा ना, भला तो यही ठंडी में विधवा हुआ बेही रे का? विधवा नाहीं हुआ हम, तुम्हें नहाए के पड़ी आज, नहाओ, चलो। नहाओ, नहाओ। अरे दादा मार डारी सी। अरे दादा मौत का छुई के टक से वापस आ गए, नाहीं तो अब्बे तो मार डारा था। वापस कहाँ? अरे नहाए के पड़ी तुमका, चलो। अरे हरामी नहीं का, हम नाई नहाब तो नाई नहाब, अब्बे तो मारी डारा बात, तुहे का बताए दी था। हम नहाब तो नाई ठंडी में, का बताए दी था। का बिलान दसवर वो तोरे दोनों पर नहीं कच कर, कर कच के हरा, हम ना जान पाई। ई इतना बड़ा बैठो तो बताई। यो नहीं नहात। बैठो, बैठी थी हरामी। का भाई? मार डारा तब भाई हम भाई। ई कसा? अरे नहावे जात रही। अरे तो तू निहायत मलिच्छो को नहाए मर जात है। अरे बिगाड़ू चाचा, इतना ठंडी है, मर ना जाबे। अब जैसे पनिया छोड़ दे, जान पड़ता है, करेजवा फाट के बहरे आ जाई। तोहरे वखत मलिच्छ हम नाय दुनिया में देखेन कहूँ। देखते ना, दुरिया से गन्हात बाटे, उधर ही झचकत हो जैसे यहाँ पर है कि वो छगड़वे जौन है, झचकत हो, ऐसे झचकत हो तू, बगली नाय बैठ जात है तोहरे। देखो चाचा, छगड़ा और छगड़ी के बात ऐसी ना करो। हमरे गोबरे के देख लियो, संझा सुबेरे सार जौन है लाई, कहूँ साबुन, कहूँ शैम्पू, दोनों टाइम नहात है। तोहरे गोबरा गरमा के पानी नहात होई, तब नहाए ले ठंड पानी नहात है बिलान दास, गरमा के पानी नहात। गाड़ी में दम ना है, ठंड में क्यों नहाए ले, हाँक लिए चाहे जवन। संझा सुबेरे दोनों टाइम नहात है। खुद तोहरे घर मलिच्छ नाई है। देखते हो ना, मुँह देख। हाँ। अच्छा, तू ज्यादा बोलो ना। काहे ना बोली? हाँ। जब नहाबो रहे तो हम नाई नहाबे, दोनों टाइम तोर मेहरारू नहात ही, नहाए तब खाना बनावत ही, और तू ऐसे जात हो, ले लेत हो। देखो भाई, हम ठंडी भर नाई नहाई पाई, चाहे यह काने सुनो, चाहे वह काने सुनो, हम नाई नहाब। अभी कहा तेलपनिया भले कही। तेलपनिया ना तो नहा। मने तो तेलपनिया लगाए तोहरे देही के गंदगी निकर जाई भाई। निकरे चाहे ना निकरे, हम नाई नहाबे। जितना मलिच्छ हो, एकदम मलिच्छ तो। आदत ही है तेलपनिया करे कहिया। तो का करे शादी ब्याह कैली रहे? काहे? हमार माई तो कह दे, तुमसे करी था मलिच्छ हो। अब काटो ऐसे, हम नाई नहाबे। कैसे ना नहाबो तू? देखो भैया, हमरे घर का पंचायत तू ना देखा हो। एक तो हो पटीदार, अब आए कहीं परपंच हम जाइत है, ई करकत सुने नहा, तब चला आए नहा। नहीं, बताओ, लबर लबर क्यों? अब आज कहीं मर जाई, तब क्यों काम में होते हो इनके? ऐसे कैसे मर जाई? उनके काम में क्या ना आई? क्या ना आई, क्या ना आई? जाओ। नहाए मर जात है। चिल्लाओ ना। चौथ बैधा का जानी कहा पटीदार तू बन गयो। अब हम तोहे नेवता हकारी ना आए दे बिलान दास। दियो चाहे लाना ना दियो। नहाइए ना। हरामी सारे। हमार शरीर में चाहे गुह लगाए घूमे, तुहसे का मतलब? आए बा तू संजग सोए खतिन, जो मेरे लात मार के भगाए की तू ही जनबो का। लात मार के भगाइबो? हम सोई ऐसे चपक के सोई जैसे रोज सोई। आयो, देखी थे कैसे सोईबो तू। अरे देख लिए हम हूँ। हाँ, हाँ, मुँह देख लिए। हाँ, बड़ी आई है तू हमसे नखड़ा छांटत ही है। नहुई है हम ये हरामजादो, नहाए धोए के अपना बैठी रहत ही। और जाओ ऐसी तब नखड़ा इनके दुनिया भर के आवत है, नहाई लियो, नहाई लियो, ही ठंडी में मरे काल है, नहाबे तब जान पई हैं। यका नाय उन्हें बिलगाई चाहे, छितरान है पूरा। यह दुई बोरा भर के धई देना, नाय बिलगात है उनके। यही मरी दिन भर हम। ए दिल लगन, लाओ खाना खा लिए। भाग दहिजरा पूत, पहले जा नहाए का, 1.5 महीना होइगा नहाए ना है तै। तै केतना बड़ी हरामिन होइ गई रे, सन कही उन कही तो नाही भांग वांग खाए ही। सन की तो तय है मलिच्छवा, नहाते नहीं। तय का हमार काम नाही बिलगात है। काम कर चाहे मर, हम से मतलब ना, पहले तो नहाए का। हम नहाब तो नाही दिल लगना, नहाए चाहे पड़ी तुमका। जवन होई जाए। आज जवन नहीं वही होई। का होई? जौन हुए के चाहिए, खाना लेकर तो। ना लेबे। खाना लाओ। खाना लाओ ना, चचवा पकड़ उठाए लेबे। ओ, बहुत जने के देखे न हम। पैसा ना लेके आइबे। हम ना लेबे। तो अब हम हल्का निकाल लेबे साहब। जाओ तो हल्का, देखो मारी गोड़ा ना टूट जाए। जा लेके आओ, जा। हरामी नहीं का। दहिजरा पूत, तू हम नहीं मरबो, तोहरे इतना हिम्मत आइगा है। अब बराबर छोड़ दे हमार ना, अब तुम्हें खलियाए नहीं रखा, बताए दी था। तुम्हारा आज तोरे सारे और बात कर कर के रहा था। नहात नहीं बाटे। अरे, ये बताओ, जब जान के कि फला आदमी नाहीं नहात है, तो कौनो जरूरी है भाई ओका जबरदस्ती करब? ई बताओ सार, अगर इतना सुघर मेहरारू कोई दूसर पाए हो तो नदिया में बूड़ा रहा संझा सुबेरे। नदिया में बूड़ा रहा चाहे जो ना, भाई हमरे ना उतना हिम्मत है, हम ना नहाई पाई। ला सारे, इधर पकड़, नहाई दोनों मिला। हाथ चलो। बहुत बुरा हो जाए पटी। क्या बुरा हो जाए सारे? हम नहाब तो नहीं। मालिक के यानी कहाँ बैठा रही? तू क्या हुआ? खानदानी ना बोले जाता था। हमरे घर के मालिक हो तू? तो घर के मालिक होई? ना, हम रपोर्ट सपोर्ट कर देब, गड़िया लाल हो जाई तहार। रपोर्ट कर देबो? तब हरामी साले आए हमरे घर का न्याय छाटत है, अपने लड़का न्याय देखत है। तोहरे जाओ एते कहूँ घर बनाई, यही बगलिया हमार घर है, संझा सुबेरे करके कह रहा तो हम वहीं लागत है राती के। तो तू अपने काने में रुई पेल लियो, चिल्लात हवा फालतू। जे रखन वाली का हो? खाना नाहीं दिया बात हम बिना नहाए तू है। एक काम कर पतोहिया सुन, हे का दली दलो छोड़ के चली जानते कहूँ। तो वह कर रही बड़ी हमें लाग। ई सार रहा है क्या लाए? एक बात बताई दी, हम नहाब ना आए, चाहे चली जाए, चाहे मर जाए, लेकिन बिलान दास नाहीं नहाई है। देखत बा कसम खाए नाहीं नहाए। नाहीं नहा पाए, हम ठंडिया भर नाहीं नहा भाई। तू हूँ बनाई, भगवान का जानी का करे बनाई दी ना। अच्छा, भाग सारे, दौड़ सारे। तू है लीलगा उलगा बनावे। साथ जैसे कुछ इल्ला बसे आई जाई, हरामिन। तो भगवान कुकुर बनाई। खाना देबो, खाना दे, होटल में खाए का आई। जाओ, जाओ। एक जनी ही लाली और टिकली लगाए लगाए वहीं फैशन झारे बैठी रहत ही, दिन भर हम मरित है, यही में काम करत करत एकदम खतम हुए। ए, गर्ज कहा तो चलो नहाए को खाए लियो खनवा। खाए क हम्मै ना कहाओ, हम होटले खाए आइत है। और तू काव कहियो? नहाए कहे है। नहाए कहियो है, नहाए कहियो है। दहिजरा पूत हम्मै ढकियल दे है, तोरे इतना औकात बाटे। तो काहे हम्मै तो नहाए कहती रे? काहे ना कही नहाए कहिया? तहिका जौन करे खुद कही ले। जात बाटी अपने बप्पा के बोलाए बाप तू है, तू हम्मै मारे हो है। जा, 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 तोर बप्पा जौन करे खोई कई ले हैं। नहाब तो ना चाहे दुनिया यहाँ से बाहर होइ जाए। हाँ? ला बप्पा से लगा के फोनवा कह दी, बहुत अब सर से पानी ऊपर होइ जात बा। हेलो, हाँ बप्पा, तनी चला आओ तो घरा तो। हाँ, चला आओ, जल्दी से आओ, काम बा बहुत जरूरी। ठीक बा। गोबरा रे, गोबरा। का हो? बराती चले के नहाए लियो चल के। बराती जा हमरे लाड़े, हम ना नहाए जाबे। अरे सार, तुहे ठंडी करिया रे है भाई, जोन है दिन निकरियावा। तेल पनिया कहो तो कैली। तेल पनिया नहीं, नहाए तब चलाई परी। तब हम ना आ जाब बराती। तब सारे दुई जन का बलाई सी। हम बप्पा नहाब ना, चाहे जोन हो जाए। ई बताओ गोबरा, तैका बिलान दसो परछाई तो नाई परि गए? बिलान दसा बहुत बढ़िया। वो सार 6 महीने खोज नाई नहात है, करके ठाने हैं दोनों पर नहीं आए। अरे तो हमें तो भाई एक महीना भवा है ना। एक महीना भवा है? चल नहा, चल बताई, चल। हम ना नहाब। या फोन करत है बरातिया वाला। हम ना नहाब। नहीं नहाबो? हाँ। तो अब परी तो है गोदाई हो गोदाई साले। हम नहा ना, चाहे जौन हो जाए, मार डारो चाहे मार। अरे सार, जहाँ हम जाइत है जवार मा, कोई घरे दुआरे जाइत है, तब बड़वर्गी तोहार बतुआइत है कि हमरे गोबरा दोनों टेम संझा सुबेरे नहात है। और कोई अगर अब मुहारे पाए जाए, तोहार हालत देखे, तो वैसे लौट जाई। हम ना नहाब बप्पा, चाहे जौन हो जाए। बियाह ना शादी सार, ऐसे मलिछे बन के रहबो, क्या पूछे तुम्हें? हम शादिये ना करब। उठ सारे, चल नहा, चल। नाही, हम ना नहाब। अरे चल बे सारे हरामी। हम ना नहाब, तू कही था, गाड़ फाटे था वैसे। अरे बिलान दसो दाहिने करी हरामी साला। हम नहाब ना, चाहे तू हम मार डारो वहीं। अब नाई रहबो तू अब। अरे मारी डारो को बने नाई नहाबो तू। ना, चल हाँ सारे, हाँ। उधर ही। अरे मर जाओ बा। मर जाओ जोन ठीक है। अल्लाह ठंडी लागत, हम ना नहाब। नाई नहाबो? नहीं। और का हाल? मारिस मलिछवा दहिजरा पूत हम्मै। मारिस? हाँ। कहाँ गए? यही कहूँ गए होई, मलिछईपन करे। कहाँ है, बुलाओ का? ये प्रधानो जी का लेके आना है। मारे है। पाए लगी ससुर जी। बैठो। का भाव और हाल चाल ठीक है? हाँ, ठीक है। ई का झगड़ा लड़ाई करत हो? अरे, कुछु ना है, बस ऐसे छोट छोट बात के ती झगड़ा हो गया थोड़े का। अरे, कौने बात की कत्ती झगड़ा के लोग आथी मारे, मारी नहीं हम। तो भाई देखो, जैसे मारे वाला काम करिए तो मारी जइहैं। नहाए, नहाए नाहीं रहे, तो वही खत्ती कहते नहाए ले, वही खत्ती मारे हैं। वही खत्ती मारे हो तू? अच्छा प्रधान जी, बताओ, हाँ? ये तारा ठंडी है, नहाए के मन कहत है, बताओ। अरे तो एक दिन ना नहाओ, दो दिन नहाओ, तीसरे दिन तो नहाए के चाहिए। नहीं, तीसरे दिन कैसे नहाए ली भाई? मने पाला गिरत है, अब पानी छोड़ ली और जाम जाए खून, मर जाई तो केउ हमरे काम आई? के मरा जात है? वो तो रोज नहाती है, रोज नहाती हो? रोज तो नहात, संझा सुबेरे नहाए के बनाई होता है। आपन आपन शरीर का आपन क्षमता होत है। अच्छा। तब यह सारे तमाशा देखे आई हमरे का बंधा था बप्पा? अरे। कुछ पिल्ला उल्ला तो नहीं मरा है इसी हो? नहीं, बैठो भैया। का बंधाई है, गंधा है ये। हाँ, भगा का सारे, बैठो, ऐसे बैठो। हाँ, सार मर गया बहुत पैसा। हम बैठब एक बेसिस पर। ई सार खाले बैठी तब बैठब। तू बैठो चाहे लाने न बैठो, भाग सारे हमरे महारे से। बड़ा मनई के इज्जत ना के जात है रे तोसे। चप्पलवा निकाल के पेशाब, हम एकदम मर जाबो। बैठो भैया, अच्छा, बैठो। होते हो, होते हो, फरके हो। हाँ, निकाले। देह देह न लागे पावे। के होए सब? के होए, के होए? ये नहीं, पटीदार हो। पटीदार होए, बगलिए तो घर है हमार। तू नहीं चिन्हे हो मैं ना? ना, हम बहुत कम आई। प्रधान जी हुआ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो कैसा से आयो? कैसा से का बात? ये मारिस हमरे बेटिया कहीं। काहे ना मारी? अरे सारे, तोर इतना मन बढ़ गया सारे। अरे सार, तू ए, हमारे ऊपर ए, ए, झगड़ा करो, झगड़ा करो। वाह। काहे मारी सकले बिटिया? काहे मारे? हाँ। हमार मन, हमार मेहरारू चाहे मारी चाहे कूची। नहात ना रहा मरिचवा, नहात ना रहा। हाथ का धरत हो, गंधात हो। वाह। मारे सार तो इज्जत बोर दियो पानी में यहाँ। ये बताओ, जब हम नहाई और चाहे ना नहाई, हमार दिया हुए, का मतलब किया उसे? का मतलब? हाँ। मैं तू गंधाबो ऐसे? के हाँ, हम गंधा। तो तोहे लगा के रही? देखो, आज 1.5 महीना होई गए, लगे ना वाले दी सी। तो काहे के नहाबो नहीं तो लगे रहे दी। लगे रहे दी, लगे रहे दी, तू मरा पिल्ला गत गंधात हो, वो दोनों टाइम नहात ही बेचारी, तो तुम्हें कैसे लगे वाले दी? हमें मरे के नाई बा, हम ना बोल दी अपने। कैसे लगे वाले? अरे मर जाबो, वो तब मर का? जाबो। तू रोगिया जाबो, ऐसे रही, ऐसे गंधा पे के रोगिया जाबो। 4 दिन से बोल लिए, अब आदत पड़ जाए भाई। नहीं तो सही कहा था, आदत पड़ जाए। ऐसे गोहगतिन बराए। अरे यार, गंधात है जीते जी, क्या वाले जाई भैया? ओका बेचारे के पानी काटत है, तब का करे? अरे भाई, तो मनई हुए, मने नहाए ले है, मर जाइए सार, गरमाए पानी नहाए ले। हम नाई नहा, तहार लड़का नहा। बप्पा सुन। ए, दो दिन नहाता लड़का हमार। देख। देखा तो के कपड़ा पहले है, झाड़ पोछे क्यों ऐसी नाई नहा? कोई से नहीं। ना, ना, ना। डेली नहा, डेली। कबाड़ी वाला हो। हाँ। हाँ, सुबेरवा दिन भर फेरी करत है, जाओ। नहात है। जाओ भैया। नहाए में कौन तकलीफ है? प्रधान जी, ऐसा है। हाँ। हमरे बप्पा कह गए रहा, हाँ। चाहे जितना ठंडी रही, कुछ भी हो जाई, हाँ। नहायो ना, ना कहूँ बलगम जाम गए, निमोनिया पकड़ ली तो मर जाबो। अरे, उहे खौफ सवार है सारे का। हाँ। अरे, तो चुल्लू भरे पानी मर जाए चाहे लांदा। अरे यार, प्रधान, तू नहीं नहाते फिर सार पानी की बात करी, जब पानी हमें काटे तो सार तीन टाइम भरे पानी बात करी। तब ओकर पछे का मलिछौ धरत? अरे, तो ओकर मर्जी नहाए चाहे ना नहाए, ओकर अरे यार, जब नाई नहात भैया, तो ओकर लगे के रही, कैसे खाना पानी? बप्पा सुन लियो। सुनो बतिया हमार भैया, बतिया हमार सुन लियो। या कुछ कहा थी, उन्हों सुन लियो। अगर ये नहाइए ना, तो इनके साथे हम रहब नाई। हाँ, सही बात है। बताई दी है। हम नहाब ना लड़बा, ले जाओ अपने बिटिया के तलाक ले ले, वो मंजूर है, लेकिन नहाब ना हम। हाँ, तो तोह तलाक ही दई के रहब अब। देखो प्रधान जी, देखो। अब बिलगाए जवन करो तू है। हे प्रधान। आपन बिटिया ले लियो, जाओ। हमार तलाक दवाई दियो, हम पाई जाई छुट्टी। ई ठंडी भर के करकट करी? हम नहा तो खिचड़ी बाद नहा पाए, तब तक हम करकट सह ना पाई। ठीक है, तो हम उससे पूछ ली। मने तो कसम खाए कि नहा तो खिचड़ी बाद नहाब। हमार इतना तक है भाई ना कि हम एक चक्कर ठंडी में कपड़वा पहिर ली था, ठंडी बादे उतारी था। अब देखो। हाथ जोड़ी तुझसे, तोहरे उघत मनई। अच्छा, ये बताओ, ई बचपन ऐसे ऐसा रहा कि अब है, अब भाई है मियाँ? अरे, वो बचपन से मलिच्छ है, हम ही बगलिए देखित है। बियाह कर, हे के दादा मलिच्छ रहे। तो ई बिहाव में कैसे नहा लिहिस रहा? पता नहीं। अरे, बिहाव खाल अगर बताई। करे में करिस रहा बप्पा, बताओ तो ना। दांत तक तेरे उंगली डबटबो। चार पांच मनई। बिहाव तक जन के हम मुँह मा मूत मारी। लसरम बांध के सारे का। हाँ। तब जोठा बैठाए पाए ना। बहुत गलत हाँ। हमारे साथे प्रधान भाई रहा बियाहे मैया। इतना हरामी है वो, बचपन का हरामी है। और पहले हमने कौनो बताइबे नाहीं किहिन। बताइबे नाहीं किहिन, तू ही तो वैसे बियाह के हो रहा, तब नहीं अरे, कौनो जानकारी होती ना, हमारे बारे में पंच ना करो। हाँ। हमार भाई तलाक करे दो, हम नहाए नहीं तो का करबो, रहबो इनके साथ? हम इनके साथे नहीं रहबो, चलो बप्पा चली घरे हम। हम भैया ले जाए, मन के मलिच्छ के अपन बिटिया न रख। तो एक काम करो, अगर तोहरे लोग दो टाइम इन्हों नहातिन, दो टाइम हम हो नहाई। गोबरो नहात है हमार। अगर तोहरे लोग जैसे नहावा नहात है दो टाइम। ए, या ले आ। हाँ। और नहावा धोवा लागत है, देखो पहले। चुप रहो, बतिया सुनबो। हाँ। जैसे तोहरे लोग के अगर सहमति हुए। क्या सहमति? एक बात कहित है हाँ। कि एकरे तो अब रही नहीं। ना, इनके तो ना रही। तो जैसे हमार गोबरा दोनों टीम नहात है, तो अगर तोहरे लोग के इच्छा हुए, तो वही कह दियो गोबरे का। ए बप्पा, जोड़िया देखो। यही जोड़ी बैठा था बराबर। यही मुड़ा पर रहाई दिया हम। कैसे? जब तू छोड़ देबो, तब तू जिम्मेदार नाहीं हो बिलान दास। तू हमार घर ना बसे देबो? हाँ। और कैसे हम मान ली कि तोहार बेटउआ रोज नहात है? हमार बेटउआ दोनों टेम नहात है, ना विश्वास हो, चलो नहवाई दी तोहरे सबके सामने। हाँ, हमरे सामने नहवाई दो तब। शाम होइगा, अपन नहाई ले हैं, बड़ा हिम्मत वाले हैं। नहाई ली। ए दिल लग रहा, पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो। हाँ। हम चाहे गुह खाए के मर जाब, लेकिन नहाब ना। या कुछ ना नहाए कहीं सी, कुछ ना नहाए कहा है। ना निखिया जाए कहा था, तब इन्हें आज ना निखिया जाए कहा। लबलबान हो आज तू। कल करो चला जाए। ना जाए दो नानी, अब हम लइके जाए थे अपने बिटिया को। नाही भाई, सुनो बतिया, जैसे हिनसे कम हिस्सा पूरा नाई है ओके। हाँ। और घर के इज्जत घर ही में रह जाई। यह बतिया जैसे सही है। खाली मलिच खत्ती छूटत है, और दोनों हुए देवर भौजाई। ना करो, जाओ अपने घरे प्रूफ करो, हम कुकुर इनके साथे रह लिया, लेकिन इनके साथे ना तब रहा। कुकुरनिया तो है ना ही पूछी। ए, अगर हम इतना बेइज्जती, बाहर का बैठा। सुना यार, हम इतना बेइज्जती ना सह पाइबा तो। हाँ। चल। जाओ, तोहरे सब जाओ, ले जाओ। सुनो बतिया हमार सुन लियो। हाँ। जैसे अगर तुहें ना विश्वास होए, हाँ। तो लड़िका का चलो अपने तोहरे सामने नहवाई दी। हाँ, और चलो। वहीं घरे कह दियो, और जौन सर सामान हुए, उठवाए के करे घर से, बाद में हम उठाए ले जाओ अपने घरे। या, धरा है, अब सामान अब दे दिया भाई। दिया बाबा, पैसा ही ना। हाँ, अब दिया बाबा। हम अपने मन से कुछ कहे ना। मैं तराली में लाद के लाया रहा। यार, कुछ दिया या ना दिया, हमें बेटा चाहिए। हरामी साले। हमें बेटा चाहिए। तो बेटा हम यही लागे, हाँ। तो पहुँचो आगे। बेटा हमें चाहिए। कुल चाहिए। कहाँ लड़के वाले वाले? ए, सुनो, ऐसी सुनो, पैबो कुछ नहीं। हाँ। हाँ, ई नहीं छोड़ो, तुम अपने मन से जात ही। अरे यार, यह तो कहा हम तो कही था। हाँ। कि हम नहीं नहाब रहा है। हाँ, और का? तो हम कैसे सामान देती? ये सार जमावा रहा है, चट दे पलट जात है। अब वही कहित रहा कि जो है हम नहीं राखा मेहरारू। तो वही तो नहीं रहा चाहत। ठीक है, कुछ ना दिया रखे रहा, लेकिन हम मलिक छिया अपन बेटिया ना तो रहा। प्रधान उल्टवा अब हम जाई था। चलो, अगर तहार लड़का नहा, सुनो, ए, हाँ। अगर तहार लड़का नहा लिया था, तो तोरे लगे हमार, तोरे यहाँ हमार बिटिया रही, ना तो अब हम हाँ, जाओ। हाँ, बप्पा, चलो। बेटा, बेटा, तू दूसर दे दियो। बेटा, दूसर दे दियो। चलो। ए बप्पा, ए, हम जाए थे सड़के। सड़के ना जाए, खड़ू को बताए। सड़क नहीं रहो, कबरे नहीं मार दे, मर जाबो जुरता है। खड़ा रहो तू। तोका मेहरारू चाही कि नहीं? चाही। तब सारे नहाए नहीं पइबे ते? चलो, हम लोग भाई चली लागे। चलो, आ जाओ। आओ, चली। नहाए ले, नहाए ले, मेहरारू के सवाल है रे। जाओ, अब दिखाई ना पड़े। आई नहीं तोहरे दुआरिया हाथ ना लगाओ, हाँ। चलो। आज से आराम से। हाँ, हाँ, जा। नहाए ना ठंडी में। जाओ तो, घुमा लो तो। है बप्पा, जाए दो, मैं सड़किया पा। चुप रहो बस। देखो भैया, प्रधान कहाँ गए हो? हाँ। यह दे नल हुआ है, ई हमार नल हुआ है, हाँ। और यह हमार घर हुआ है। और तुम्हारे सामने लड़का का नउहाई दी, हाँ। तब मनबो? हाँ, नउहाई दी, हिला के मनबो बाबू? हाँ, तब मान हाँ, तब फिट है। अरे, हमरे से ना पूछो, उनसे पूछो, उनसे। हाँ, हाँ, ये हमारे सामने नहा लिया तो हम मान जावे। हाँ। जा। कौनो बात के दुख नहीं है? नहीं, कौनो दुख हाँ, नहीं। चल कपड़ा निकाल। अरे, काहे मारत हो? सुनो बतिया, हाँ। पैसा मांगत है, शैम्पू लाओ, शैम्पू कौन काम है? अरे, पनिया नहा ले, सब पनिया नहा ले, बात खत्म। तोहरे बैठो, हम कपड़ा निकलवाई दी। ठीक। यही रुको, आई थे 1 मिनट में। ठीक। जाओ, जाओ। हम ना नहाबो, हाब। गोबरा कपड़ा इज्जत से निकाल के नहाए ले। अरे हम मर जाब के रहा, वो बताइए हम। तू मर जाबो, ठीक है साले, गाड़ी जीत बरन है, उतना सरियारी मेहरारू ही कौनो मेर अगर नहाए रुक जात ही, के पूछी तुहैं? हम ना नहाबो, गाड़ हमार फाट जाए। गाड़ भले फाट जाए, गाड़ का करे खले के फाट जाए, फाटा रहे किनारे, नहाओ तू बताई। नहाबे कि ना नहाबे रे? नहाबे। उतार कपड़ा साले उतार। अब चलो, वो ऐसे चलो उतार। यही उतारो कपड़ा। पैंट खोल पहले, पैंट खोल सारे, पैंट खोल। नहीं, नीचे वाला रहे तो भाग ले, बहुत हरामी है। तौलिया ले आओ। क्या है इसे? अब सब देख ले हैं। क्या देख ले हैं? निकाल सारे, जूता निकाल। भागे ना, बकबो बकरे, हम चप्पल मारो, भले दे जुटता है। अगर भागे ना हो जाता लेता हूँ। अगर तो ये कुछ जल्दी कर। हम ना नहाबे। नहाबे कि ना नहाबे? नहाबे, नहाबे। जुड़ते मारे भने तो दांत टूट जाई। साले, इतना सुकर पतुआ मिला थी, दो रोटी गरम गरम बनाई थी। रहा देवी। रहा दिया बप्पा। अब्बे तुहा लातन मुकन दिया बप्पा। निकाल यो, निकाल सारे। वाह, चश्मा वश्मा टूट गया कोई। अरे यार, लौट जाए तो हम चश्मा। ये हमें पतुआ हमारा डाल थी, निकाल सारे, निकाल। चश्मा चुआ दाओ। राज वगैरह साल करवा दिया। चले थे, चले। अगले साल करवा दे भाई। नहीं। के पूछी? भैंस खरीद ला, जब जब दे कहूँ। यह बनिया निकाल। हरामी साले। वही बिला नसो कि सार के ऊ लाग गए हैं, परछाई। चल। ना ले चलो। ना ले, ना ले चल। रहाई देवी। देखो, फिट करा के आए। हाँ, हाँ, हाँ। लड़का के पानी चलाई थे हम। यहाँ लग तोरे खड़ा होई छी। हेलो, गौछा पकड़े रहो प्रधान। ला। बैठ सारे, बैठ। हम नहीं, हाँ। ई काहे कुकुर उकुर आवा करत है भाई, काहे डंडा हर बात में पैंच ना पियलो तू? अरे, वो दौड़त रहे, ऐसे हम पूछे लागेन भैया। ए बप्पा। का हुआ? मोती आई। यही नहाते मूत लियो, के जान पाई? नहा, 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 जल्दी नहा। अरे, भर जाए जो प्रधान, के घरी घरी चलाई भाई? नहावा कर भैया, नहावा कर अब। बाल्टी भर के नहाई लड़का। चलो ठीक है, पूरा ठीक है। दिया भीज जाए। ज्यादा हुआ। ज्यादा का हुआ है? गाड़न भिजबे ना कराए। कर रहा है, कर रहा है। अरे भरे गाय। और भरब, कस के नहाओ तू आज। अरे रहाई अरे अब रहाई दियो, कितना पानी नहाई? ऐसे हम देखे थे कुकुर बिला नहीं है। चलो, डाओ। यहाँ पे पनिया चलावे पड़े तब। पनिया नहीं, डाओ रे, डाओ। अरे नेहथू कोई नहीं डाली, गोबरे चढ़ दे नहाओ। नहा भैया, नहा, लेट बहुत हो। ई सार पहिले डालत, ई करकतिहा है, साला। ई कर, ई कर। नहा दिया। मार अब तो थोपी। नहा सारे, नहा। अपने हाथ हटाओ। अपने हाथ हटाओ। ई नहाई खत्ती अपना करकच हो? नाही भाई, हाँ। नहाई खत्ती नहीं करकच। हाँ। जैसे सुबेरवा नहाई थी, 3 बाजी होता है, दतिया 2 बाजी परा है। हाँ, हाँ। हाँ। मूत लियो हिम गोबरे, मूत लियो। यही मूती। आओ डाओ। जैसे 2 बाजी का आदत परा है, अब 3 अब की होन जात है ना दिना मा। चलो, बर रहा है जो होइगा, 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 देख लियो। फिट है? फिट है। अनफिट हो तो बता दियो। नहीं, नहीं, ठीक है। नहीं, ऐसे पूछो। फिट है? हाँ, फिट बा। अनफिट हो तो बाल्टी और भराई दी। नहीं, नहीं। चुप रहा, मरा जाए थे। ई काहे हाफत है कुकुरवन का, थोड़ा मेर का। चुप, नहीं बाल्टी चलो, भराई होइगा, होइगा। फिर। चलो, हमें हाँ, चलो, बदलो, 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 बदलो। ऐसे आओ। बदल ले जाओ कपड़ा। चलो, ऐसे आओ, हमरे। जा, बदल दियो, बदल दियो। चल, जाओ, बदल आओ, खाली आओ, बदल के। तो प्रधान जी, लड़का हमार नहाए वहाए बहुत फरवक है भाई। हमें तो ठीक है, चाहे वो लगा ठीक रहा, बिलान दसवों के। नहीं तो जैसे उ नाय नहात रहा, अभी लड़कवा नहाए लिस। अरे तो हम कहूँ देखे जात रहन कि नहात है कि नहीं नहात है। ई नहात वात भाई ठीक ठाक बा लड़का। हाँ। वो ठीक है ना? हाँ, एकदम ठीक बा। नहाए तो लिस ही लड़का, अब ठीक है? हाँ, एकदम ठीक बा हम। हाँ। अब ऐसे नहाई रोज। हाँ। 2 बाजी, 3 बाजी, जय बाजी काम धंधा करे जात है, आई चट दे जुरते नहाई ली। तो साफ सफाई तो जरूरी है ही है। जरूरी है। तब? तब ओकरे घर सारे घर वो जौन है मलिच घत रहा है। अरे वो बहुत मलिच है। चलो ठीक है, तो हम जाइत है। जाओ, हमें कहूँ जाइत है। ठीक है? चलो ठीक है, तो हम सब चलित है। हाँ, तब ठीक है। ठीक है भाई। जय राम। जय राम। जय राम। ठीक। पतोहिया चल। चलो। चल घर मा।